लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? क्या रे भिखमंग्या? क्या? का करत है भैया? खुशबू लेत ही। केकै? चमेली मिली ना, गुलाब के लेत ही। अच्छा। एक बात बताई भाई। हाँ। चमेली और गुलाब का छोड़ा। हाँ। तू हमार फोटो खींच दे, बताई। का करबे फोटो खिंचाई के? अरे यार भैया, हम वायरल हो चाहित है। वायरल हो, फोटो से वायरल होत क्यों? अरे यार, यूट्यूब पर हमारे इतना पहचाने वाले आदमी यहाँ। क्या बात कर रहे हैं? तोका यार, घरे तो केउ पहचानबे ना करत गांव देश में। और तो यूट्यूब पे के पहचाने तोका? दुनिया का तराना ना बताओ, खींचबे कि ना, एका बताओ। हमका का, खींच देत है, चला, खींचत है। चला, आवा, आवा। चलो भाई, देखो अब मैं क्या करता। आवा, यही जगह लोकेशन बढ़िया आवता है, यही मा खींचा बढ़िया, बढ़िया, मस्त। यही? हाँ, यही। लाओ, मोबाइल दे। हाँ, मोबाइल ले पकड़ा। काहे बुसटवा उतारा था? काहे? अरे यार, एकदम सेक्सी सेक्सी फोटो हमार खींचा भाई। हेलो। अबे साले। लेकिन एक सेकंड। चलो भाई, देखो मैं क्या करता हूँ। आज तो मौका अच्छा है। क्या बात कर रहे हैं? घरें केउ आए ना, आज खर्चा वर्चा तो निकारा बनता है। अरे देवा। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? आज मौसम बैगन। बेईमान है जरा। अबे साले। ये गड़बड़ है बाबा। अभी मजा आएगा ना भिड़ू। कहीं आ ना जाए। अच्छा। गड़बड़ा गया सब। तू तो गया बेटे। भैया। का कहता? कुछ नहीं भैया, वो अम्मी कहत रही पैसा उइसा है नहीं तो हम कहे 200-400 धइ दी भाई, कैसे नहीं है जानते यहाँ, हैं? ना, सही है। हाँ, हाँ, ये बात तो है। तो कितना रखे? अब जो रहा भैया हमारे पास हम धइ दीन है, जानते यहाँ, अब कितना हम कमावे करी भाई, हैं? बड़ा सेंट वेंट मारे यार। कहाँ भैया, नहीं, सेंट ना मारे भैया, ये गंदा काम ना करी। अच्छा। अरे मारे तो हम आका था। बात तो सही है। अरे हम गंदा थो बे यार, तू कहा था? तो बात है, कितना रख्या? रहन भैया, जौन देखा 500 रुपया हम धइ दीन है, इसी बात ना आया, हमारे पास जो रात हम धइ दीन है। रख्या ना है? धरे भैया, या हम झूठ बोला भैया? हाँ? नहीं। इहाँ आवा। ये फंस गया सीएम। अबे कहाँ रखे है? ई जौन है, एका रखबे तब तो। ई हमारे है भैया। ई? हाँ। हाँ, तोहरे या। तब? तो रखे कहाँ अबे? रख द्या। अम्मा खर्चा बर्चा हो जाए ना। बड़ा हरामी हो बेटा। कहाँ से कमा के ला रहे हैं? Good question. अब भैया हम देखा मछलियों कमा ली कतहूँ भी आज। क्या बात कर रहे हैं? कहाँ कतहूँ कमा रहे हैं? कब गए रहे कमो? बात तो सही है। हैं? कब कमो गए रहे? हम अब रात में भाई काम करे लागा है। अच्छा। हाँ, नाइट ड्यूटी लगा। नाइट ड्यूटी, हाँ। सरकारी काम है तो, सरकारी जॉब भी है। बात है। हाँ, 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 ना? आप क्या कर रहे हैं? घरे में चोरी करता, सरकारी जॉब लग गई तुमका। करे सारे के लगे फोन करा, कहे, "हाँ भाई, पक्का पहुँच जाबे इतना बजे।" अच्छा। टाइम पे कबो आवत ना है। का संध्या? का बा भैया? नितिनवा कहाँ गवा? वही घर में तो बाटे। अरे दिनब घर में घुसरा रहत का अंडा देत का दिनब? मुर्गा कब से अंडा दे लाग? लेकिन एक सेकंड। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। हेलो भाई साहब। हैं, रिपोर्टर? यहाँ क्या कर रहे थे? बैठा है। अच्छा, हमें यही बताइए। हाँ? कि बनाना माने क्या होता है? केला। हमने तुम्हें गिरा गिरा कर पेला। पैसा लगा हमारा मजाक।